देबो। हमरे यह वीडियो का देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद। ए सुनत है हो, तोहरे माई का, तोहरे बहन का अब अत्याचार हमसे सही नाई जात बा, बताए दीत है। अरे तहार माई जौन करत रहे, ओका तो हम कौनो मेर बर्दाश्त कर लियत रहन, लेकिन तहार बहिन अब हमरे हाथ गोड़ धोए के पाछे पड़ गए बाय। जब देखो तब हमार बेइज्जती करत बाय। अरे अब बहुत होई गवा, हमहू तो इंसान होई कि जानवर होई? हुकूमत करत हिन हम्मे, उनके हाथ कठपुतरी होई कि जस पाओ तस हम्मे नचावे। चल के कह दे अपने माई से कि समझा ले अपने बिटिया कहिया, नहीं तो ढेर बिगड़ जाए अब। अरे हे मलकिन, हम घर के बड़ा बेटवा होई, अगर कुछ कह देब ना तो सभे रिसियाए जाए और घर मा अनबन होइ जाए। अरे हे मलकिन, यही सब कहे कि अरे बहिन तहार नादान रही, वही लड़िका है तोहरे सबके आगे, तो तू आए हो अपने मेहरारू के अलग से बाजे, और महतारी में बूढ़ ठियले हईन, कहत हिन तवन कहाई दियो, सुन लियो चुपाई मार के। अरे हे मलकिन, हमार कहा मानो ना तो माई से कुछ बोलो ना, कैसे समझदार है तू, जैसे आज तक सहे आयो वैसे आगे सही लियो। और महतारी हमरे कतना दिन जीहैं, और बहिन हमरे कतना दिन हियाँ रहिहैं, आखिर उनका बियाह गवन तो होए, अपने ससुरे तो चली जइहैं कि यहीं हमरे सबके मूड़े पर यहाँ भौरी लगइहैं। हाँ? जाओ मलकिन, तू सास पतुआ दोनों जनी आपस में यहाँ समझ लियो, और हम तोहरे दोनों जन के बीच में बोले ना जाब। चलो फिर ठीक है, जब हम तुसे कही था कि समझा दियो, तब तू कहते हम घर का बड़ा लड़का होई, हम ना जाब बोले, तो कौनो बात नहीं है। अब सर से पानी ऊपर चला गवा, अब हम सोझवा देब उन्हें सबका, जवन कुछ हम करब ना, लेकिन तू बीच में परो ना, बताए दीत है। ऐसे अभी जुल्म और बेइज्जती हमसे बर्दाश्त नहीं हुअत बाय। आए दिन हम इनके सबका ई अत्याचार सहित है, अब ना सह पाइबे। और अगर तू आए के बीच में बोलबो, तो हमार तहार भलमनसी बिगड़ जाए, बताए दीत बाटे। जैसे समझा नहीं सकते है ना, वैसे हमरे दोनों जन के बीच में परबो ना किहो। अरे काऊ कही, माई हमरे जवन करत हई मोटकी के सथवा, गलत तो करते हई, बहुत दाई समझाएन, लेकिन माई हमरे समझी नाई। हमरे वही काकी के देख लियो, अपने पतोह के साथे कतना खुश से हईन। और एक हमार माई हईन, रातों दिन कचाहिन मचाए हईन, हाँ, सुख से रहे नाई देतीन। हेलो, हाँ छोटका। अरे हाँ बड़की जिज्जी, बोलो। अरे बहिनी, तनिका प्रधान के घर के पिछोरवा आके मिलती हूँ हमसे। ठीक बाय बड़की जिज्जी। ये हमार राम, सबेरवा सबेरवा बड़की जिज्जी का हमें बुलावती हईन। अरे का हुआ हो बड़की जिज्जी, का हमें बुलाए हो भिन्न हुकाए? अरे हे छोटकी, तनिका मजे मजे बोल रे भाई, सब सोवता बाटे। अरे हे बहिनी, तुसे हम कुछ पूछा चाहित है। तो पूछो बड़की जिज्जी। अरे हे छोटका, कौन जड़ी बूटी हमरे बूढ़क सुंघाए है, जौन से तहारी एतना बखान करत बाटिन? हाँ? अरे ये हमार बहिनी, संझा सवेरे उठत बैठत हमार वे दुश्वार किहा बाटिन। यही में हमार करिया चलनी कइ डारिन है बहिनी। कवन मंत्र फूकियो है हमरे बूढ़ा के काने मइहाँ कि तोहरे गुणगान गावती हैं वह। अरे हे बहिनी, उ मंत्रवा तनिका हमहू बता देतिउ, जौन से हमार सास पतुआ के पतई लागत। हाँ? हे बड़की जिज्जी, ना हम अपने बूढ़ा कनो मंत्र दिहा हन और ना तोहरे बूढ़ा कहिया। तहार बूढ़ा बेकार हइये हन, जो तोहे रात दिन भूजा करत बाटिन। अरे हे बड़की जिज्जी, है जाने रहो कि तोहरे बूढ़ा का ना पूरा गांव में यहाँ बुराई होत बाटे कि बहुत बेकार है बुढ़िया, अपने पतोहे कहिया भूजे डारत बा, दुर्व्यवहार करत बा ओकरे साथे। अरे वह कही त बहिनी, कुछ करे हो तो हम बताई दियो। हरदम सास नंद हमरे जीव का लपटिया रहतिन, ताना मारा करती हैं। हे बड़की जिज्जी, हमार बूढ़ा हमें बिटिया बनाए के राखती हैं और तोहरा बूढ़ा कहियो सुधर जइहें, लेकिन हम जैसे कही वैसे करबो तब। अरे ये हमार बहिनी, हम सब कुछ करे के तैयार हैं, लेकिन हमें बताओ तो। ठीक है बड़की जिज्जी, लेकिन हम जैसे कही थे ना वैसे करेउ। हाँ हाँ हमार बहिनी। तो बड़की जिज्जी अब घरे चला जाए, नहीं तो केहू जान जाए ना तो अन्नासे में है तोहरे जीव का करकच हो जाए। वैसे हमार बूढ़ा तो ना बोलिहैं, लेकिन तहार बूढ़ा तहार नरक कर देहैं। हाँ छोटकी, एकदम सही कहियो। आज हम अपने आप का बहिनी एकदम आजाद पंछी समझित है, तो लाओ आज दुई चार ठो रील यही लागे बनाए डारी हम। हो राह चलेली तो टोकेला सोनार सैया जी, हो राह चलेली तो टोकेला सोनार सैया जी, काहे नथिया गढ़ावला उधार सैया जी, काहे नथिया गढ़ावला उधार सैया जी। हाँ बहिनी, या के रील बने गवा, लाओ यही लागे एक ठो और बनाए लेई। अरे मोटकाओ, अबहीं काल तक तू भीगी बिल्ली बनी रहियो, अब आज ही सज संवर के दुआरा पहिया रील बनावती हयू। वाला लाल के नानी, अतना तू दीदक चप्पर होई गई है। अरे मोटकनौ, जहाँ जहाँ जा खाइस है, तहाँ तहाँ थरिया परा बाटे जूठा है, माछी भिनभिनाती हईन। अरे गाय गोरू कहे नादा पहिया बांधक टियम होई गवा है, और तू हियाँ खड़ी होके रील बनावती हयू। अरे हमार अम्मा, हमसे गलती होई गवा, हम माफी मांगी थे तू से, हम जाए थे पर सगरे टहल के डरबे। यह सोच के उरुआब देखात है बूढ़ा कि अब जइहे सगरे टहल बाटे। अरे मोटका, तो तोहरे मुँह मइहाँ जबान धरा है, आय? नहीं बूढ़ा, हमरे मुँह मइहाँ ईंटा पाथर भरा है। जब तू बोलबो तो हम तोहरे आगे खाली गिड़गिड़ाब, माफी मंगबै, हम नहीं बोल सकित है। जैसे हमरे हरदम गलती रहत रहा, जौन पावत तवन कह दियत रहू, और हम तोहरे आगे तब्बो माफी मांगा करत रहन। ए बूढ़ा, अब हम वही मोटका ना होई कि जौन पावत तवन हमें कह दियत रहू, बोली ताना मारत रहू। अब तू हमें बनाइ दिहु है छुरी, छुरी। हाँ? अहे बूढ़ा हे, अब गोहरावे से पहिले सोच समझ के तब हमें गोहरायु, न तो यह छुरी ना तोरे भोंक देबै हम और जुरते निपुर जाबो। हम जाइत है अब आराम करे। और हाँ, खाना बनावे के हमार इंतजार ना किहो, काहे से आज के बाद हम कुछ ना करबै और कपड़ा लत्ता तुहिन धोयो, हम कौनो किनारे ना लागब। अब आज से खाना पानी तू बनैबो, कपड़ा लत्ता तू धोइबो और गायो गोरू तुहिन देखबो और घासो भूसा तुहिन जुहैबो और आज के बाद हम कुछ ना करबै, खाली बैठ के खाब। अरे राम रे राम, ई हम काव देखित बाटे? जवन मोटकी हमरे आगे गिड़गिड़ात रही, आज कैसी शेरनी बन गए दादा। अरे जाई अपने बुढ़े से बताई तो, कहूँ हमरे मोटकी के भूत प्रेत तो नाहीं लपटियाई गवा बाटे। अरे यही में चिल्लाती है हमरे ऊपर। अरे हे बेटवा, बजरिया जात हो ना, तो तनिका हम्मे ताईं दुइ खुराक दवाई ले आयो। बहुत हमरे हरारत लागत बा आज। ठीक बा बप्पा। अरे हे बुढ़े, बुढ़े। अरे का भा मलकिन, काहे एतना घबरान हयू? अरे का भा माई तोका? अरे हे भैया, हे तहार मेहरारू, अरे वही तोहरा नानी, हमसे आज झगड़ा किहिन है और जवन उनके मुँह मा आवा है तवन हम्मे कहिन है। अरे हे बुढ़े, तू अबहीं जियत है और तोहरे जीते सब हम्मे जवन पावे तवन कहे, हमरे ऊपर हुकूमत चलावे। वही नानी हमार अइया हुआ जवन हम उन्हें बनाई खवाई। अरे बुढ़ऊ यही लागे चलो ओका मोटकी कहिया ये घर से निखार दीन जाए। हे बेटवा, अगर तू अपने माई के परी हुए ना तो वह मेहरारू कहिया यही लागे छोड़ दियो, अपने घर से धक्का मार के निखार दियो। अरे हे बूढ़ा, आज बहुत पते का काम भवा है। अरे जैसे तू करत रहू ना वैसे पावत है। कतना दिन से तुहे हम समझावत रहे कि यही मेर ना करो, उ जमाना नाई है पहिले वाला, लेकिन तू नाई सुनत रहू हमार। अरे पतोहियो तो इंसान हुए, जानवर तो हुए ना, जो तू ओकरे साथे यही मेर करत रहू अत्याचार। अरे एतना तुहे समझाए लेकिन ओका कहा एक नाई मानू। जब होत रहा तब ओका पतोहिया कहा मारत रहू, गरियावत रहू, जवन मन कहता तवन बकत रहू। आज नीक भवा जवन तुहे सोझुआए दी। अब हम पतोहे कुछो बोले ना जाबे। जाओ, जैसे तहार करनी रही वैसे तहार भरनी, जाओ भोगाओ। हाँ? ऐसे हमरे पतोहे गलती तनिका भर नाई है। आ जौन कुछ है ना, तोहरे महतारी बिटियो गलती है। हे बेटवा, तहार बाप तो पट्टा जवाब दे दिहिन, तू तो अपने माई के अलग से हयो। अरे हे माई, हम तोहरे सास पतोह के बीचे मइहाँ ना आइबे। तू जानो, तहार पतोह जाने, हम जाइत है बजारे। अरे देखा तो बुढ़ऊ, पतोह जवाब दिए लाग ना, तो बेटवा वही पाछे यही मेर बोले लाग, और तू एकदम से जैसे गुंगवा होइ गयो है। अरे हे मालिक, तू हमार मर्द हुओ, और तोहरे साथे हमार जिंदगी बीते के है, कम से कम तू तो कुछ बोलो। देखो अंगनू माई, हम कुछ ना बोलबे, तू जाना और पतोह जाने। और अगर रही बात केहू अलग रहे कहिया, तो हम अपने पतोहे के अलग रहब, तोहरे ओरी तो हम बिल्कुल ना रहब। ठीक बा, जाओ तू अपन पतोह ले लियो और रहो सुख से, और हम जाइत है सगरी टहल करब बुढ़ापी बियारा। अरे करनी करत ना डराए और नरक जात पछताए। हाँ? वतना करे के चाहिए जतना चलि जाए। का करे, पतोहिया हमार परेशान होइ गए, अतना ओके नरक कइ दिहा रहिन आए। अरे बुढ़ापी बियारा हमसे टहल नाई सपरत बा, लेकिन के समझावे पतोहिया कहिया। अरे राम, अब हम चली बुढ़ापी बियारा टहल करी घर का। अरे भाई मुहारा बहारी, ओकरे बाद मइहाँ घर मा कपड़ा लत्ता सैतना कुल परा बाटे, चली कुल करी अब हम। अरे मोरे राम रे राम, करहिया हमारे ऐंठ गए, अब हम कुछ ना कइ पइबे। अब वही पतोहिया करे, हमरे बस के बात नाई है कुछ करे के। हे बुढ़ंचा हे, सगरी टहल परा बाटे, और तू बैठ के आराम करती हयू। अरे हे पतोहिया हे, अतना निर्दयी तू कैसे होइ गयू रे? अरे बुढ़ापी बियारा हमसे टहल करावती हयू, तोरा दया नाई लागत? हे बुढ़ंचा हे, रात दिन हम मेहनत करत रहन, आए झउआ भर टहल करत रहे, जब तोहरे दरिया के नाई लाग, तब नाई तो हमरे काहे दरिया के लागे? हे पतोहिया, अब हमसे टहल नाई सपरत बाय रे, अब हम बुढ़ापी बियारा टहल ना कइ पइबे। तुसे काम ना हुए, तो यह लियो अपन गठरी और यहाँ से चलता बनो बुढ़ंचा। फिर तुहे खाना ना मिले, अब यहीं से फूट लो, बताइ दीत बाटे। जात हो हमरे घर से कि नाई जाती हो? अगर ना जाबो तो अब तो हम धक्का मार के निखारब। अरे हे पतोहिया, हमें घर से ना निखारे, हम कहाँ जाबे बुढ़ापी बियारा? अरे बूढ़ा, हमहू तोहरे लागे बहुत गिड़गिड़ान हन, बहुत चिरौरी किहा है, लेकिन तू हमार कहियो नाई सुनी, आज हम तोहरा ना सुनब, यही लागे तू हमें घर से निखर जाओ। जात है कि नाई जाती बूढ़ा, कि तुम्हें धक्का मार के भगाई? अरे हे पतोहिया, हमें माफ कइ दे रे, आज हमें आपन करनी याद आवत बाटे, अब तोहरे साथे एमेर कब्भो ना करब। अरे दुल्हनिया, जब आज हमरे ऊपर पड़ा तो हमें अपने गलती का एहसास होइ गवा, हमें माफ कइ दियो दुल्हन, अब हम यही मेर कब्भो ना करब। अब हम सुधर गए दुल्हन, हरदम तुहे आपन बिटिया बनाए के राखब, पतोह कब्भो ना जानब तुहे। हे बूढ़ा हे, जाओ केहू दूसरे के आगे गिड़गिड़ाओ, हमरे आगे तहार बिल्कुल ना सुनवाई। बाटे। देख तू, तोहरे दुइ जने भाई हुए खड़ा है, टुकुर टुकुर देखत बाटे। इन्हें सबका 9 महीना अपने पेटे में राखे रहेन, गुह मूत कुल किहन इनके सबके, लेकिन कैसे सब चुपचाप खड़ा बाटे। अब एक देखो हड्डी भूजा कई तो दांत निपोरे खड़ा बाटे, कितना खुश है कि माई हमरे निखर के जाते हैं घर से, हम्मे फैलहरा होई गए। हाँ? अरे जेकरे साथे हमार अतना जीवन बीता, बुढ़ापा आइ गवा ते टुकुर टुकुर ताकत बा, खड़ा होके कुछ नाहीं बोलत, तो तोहरे बोले कौन फायदा है बिटिया? अरे जवन घर बनावे मैया हमार ना बुढ़ापा जान परा ना जवानी, आज हम वही घर से बेघर होइत है। अरे बिट्टी, ये घर में हमरे पतोहे के चलती होई गवा है, हमार कौनो रवा रोजी नाई है। मानित है कि हम इनका गुनहगार हैं। अरे हम कहित है कि हम सुधर गए, लेकिन हमार बतिया केहू नाई समझत है। ऐसे बढ़िया है कि हम घर से निखरिन जाई। अरे हे मलकिन, आज हम तोहे कतना दिन से समझाइत है कि यही में ना करो, पतोहिया अपन बहुत नीक बात है, लेकिन तोहरे समझ में यहाँ ना आवत रहा। आज जब अपने ऊपर परा तब समझ में आवा, तब तहार आँख उघरा। अरे हे माई, तहारी तकलीफ हमें देख नाई जात है। हे बप्पा, अरे हे मलकिन, काहे नाई माफ कर देते हो अम्मा का यहाँ? अरे हे भौजी, हमहू के लागत है कि माई सुधर गईन। अब तोहरे साथे, हमरे सबके साथे, केहू के साथे यही मेर ना करिहैं। सासू अम्मा। अरे हाँ, हमार दुलहिन। अरे हे अम्मा, हम पहिले तहार उहै पतुआ रहन और आजो हम उहै तहार पतुआ होई, हम तनिको नाई बदलन है। अरे हे अम्मा, खाली हम तोरे आँखी के पट्टी खोला चाहत रहन। उ का है कि आने के पतुआ के बखान सुन सुन के हम एकदम से थक गए रहन। अरे हमार अम्मा, अतना तू हमें बोलत रहे कि हमार करेज फाट जात रहा, लेकिन हम यह सोच के नाई बोलत रहे कि एक माई छोड़ के आन है, हमें ये दूसर माई मिल गए हैं। हे अम्मा, तू पहले जैसे रह गयू, तहार स्वभाव नाई बदला। ये महा बप्पा के, तोहरे बेटवा के, सबके मर्जी रहा कि हम ई कदम उठाई। अरे हे अम्मा, हम तहार अपमान किहन, जान जा भगवान के अपमान किहन, काहे से महतारी बाप भगवान के समान हुअत बाटे। अरे हे सासू अम्मा, हो सके तो हमें माफ कर दियो, तहार अतना अपमान किहन, तो घर से निखारन और घर के कुल टहल करायन। तो जितना तुमसे टहल करवावत रहन, तुम्हें बोलत रहन अम्मा, यह जान जो हमार करेज फाट जात रहा, लेकिन तोहरे आँखी के पट्टी खोला बहुत जरूरी रहा, यही से इतना कुल किहन है अम्मा। अरे हाँ मलकिन, पतुआ हमार हमरे मर्जी से किहिस बाय, जवन कुल किहिस है, हम एकर मदद करत रहन। हमार पतुआ बहुत सरियारी बाय मलकिन। हाँ अम्मा, हमहू जानत रहन, जितना भर मलकिन हमरे किहिन है ना, सब हम जानत रहन। या हमार अम्मा, हमें हो सके तो माफ कर दियो, चाहे जितना मन कहे मारो, गरियाओ, लेकिन हमें माफ कर दो अम्मा। या हमार पतोहिया, तू तो हमार एकदम से घर बदल दिहू। अरे हमार छोटका बेटवा रहा, अपन पढ़ाई छोड़ के जान जाओ, नौकरी करे चला गए रहा, तोहरे आए से कहू लौट आवा दुलहिन। अरे हम अतना नफरत करत रहन कि हमरे कौनो बेटवा हमरे सामने बोल नाई पावत रहे, अतना हम अत्याचारी रहन। हे दुलहिन, जवन हम नाई पाए रहन, उ अब हम पाए गए। कम से कम हमार लड़के हमरे आँखी के सामने तो बाटे, अपन दुख तकलीफ हमें आए के बताए तो सकत है। अरे ये हमार दुलहिन, अगर घर में तोहरे अस पतोह रही है ना, तो घर टूटे से पहले बच जाए। अरे हे अम्मा, हमरे निकाय से कुछ नीक नाई भवा है। जौने घर में हमरे अस मर्द हुए, हमरे अस देवर हुए और हमरे अस ससुर हुए, वह घर में तो नीक होहिन का है। अरे हे पतोहिया, आज से हमरे एक बिटिया नहीं, दुई दुई बिटिया है। अरे हाँ अम्मा, हमसे भौजी कहिया बहुत परेशान करा गए बाटे, ओकर भरपाई सब कई दिया है अम्मा। हाँ हाँ बेटी, एकदम सही कहू। हमार प्यारे दर्शक भैया बहनी लोग, बड़की जिज्जी का बूढ़ा सुधर गईन, तो आप सबका वीडियो कैस लाग कमेंट में जरूर बतायो।